अरे यार, गड़हा खोद के चले गए हैं, एक हफ्ता होइगा, 10 दिन, बताओ यार। अरे यार, सब घूस वूस मांगत है यार, बताओ सब। कितना मांग रहे हैं? अब कितना मांगत है भाई, नाम नाहीं लेत है ना। वह यार दिक्कत है, अब ठेकेदार आवे। जोड़े तो है। अरे ये सब जानत हो का करत हैं? ये सब ई चाहत हैं कि 5 बाई 5 बतावत रहे और कहूँ 1 फुट ज्यादा होइगा है और अपने खोदिन है, अब 1 फुट ज्यादा करिन तो ओके कहा था, अब वे चाहत हैं कि थोड़ा बहुत रुपया हम पाए जाई। अब आवत हैं ठेकेदार, बात करे थे, मुंशी मांगा चाहत हैं। तो दई दो, उनका काम है। हो जाए काहे? अरे यार, घूस पात नाहीं दीन चाहित है, काहे से सरकारी आए ना। अब वे यही चाहत है कि कहूँ इधर उधर पाई जाई। जुगाड़ हो जाए। हाँ, जुगाड़ से। अब दीन नाहीं चाहित है हम, देखो, अब हम ठेकेदार से, सब लेबरवे कहाँ गए, आए थे रहे। यार से बताए थे, ए ठेकेदार, ई गड़हवा खोदाए के चले गए हो? काहे आखिर तू परेशान है यार? अरे तोहार बन जाए। अरे यार, कब बन जाए यार? रात भर वही। ये बहुत परेशान है, हैं? अब सब लेबर भाई आए नहीं है, सबके हाजिरी चढ़ाई दी। ये सब, अरे तू परेशान ना हो, आज तोहार बनवाए देबे। ठीक। हो साँड़ बहल्ला गिरत है और खुदवा देहो 10 दिन पहले से। और ई बताओ ठेकेदार, हाँ, हाँ, पूछो, हिचकिचाओ ना, जवन पूछे को तवन पूछ लो। ई बताओ कि इन्हन जौन ईंटवा लगावत हो, यहाँ ईंटवा लगावत ही, यहाँ ई पिलकवा है। अरे, 2 नंबर ईंटा या भसर भसर होत है। अरे, कोनो नीक ईंटा लगाओ, सरकार दियत ही, इतना ना खाए के मोटाए जाओ। ठेकेदारी करता हो तो पूरा ईंटा एक्को साल ना चली साले के हन, 2 कौड़ी के ईंटा लगाए के पूरा बर्बाद के देहो, गाँव भर में गड़हा खुदवा देहो सबके मुहारे पे हन। और 1 नंबर ईंटा वहाँ पास करवा के 3 नंबर ईंटा लगवा देता हो यार। अरे कुछ भगवान का डराओ। सबके गड़हवा में वही पिलकने ईंटवा ठोके जात हो, सब माटी हो गई, एक दो तीन महीनों के बाद ये महीन पानी भरे को हो सोकता है। काहे, कोनो गड़बड़ है का? नाहीं, नाहीं, गड़बड़ नाहीं है, तनको गड़बड़ नाहीं है। बस नंबर 1 काम होत है। ले लियो एक ठेका। अच्छा, ई बताओ, तोहरे ये सोकतवा के नपवा का है? 5 बाई 5 है, ई सब काहे पूछत हो? अरे पूछ बैठन, तोहरे मिस्त्री कहत रहे कि गहरईवा 6 फुट होइ गवा है, और कुछ रिश्वत के चक्कर में हमार छोड़े हैं 10 दिन से, पूरे गांव भरे में सबके गड़हा बना दिन। मानो चाहे ना मानो भैया ठेकेदार, मुंशी और मिस्त्री दुई जने कुछ पैसा के चक्कर में है, तो जान ले। हैं? रुपया के चक्कर में है और हमार गड़हा नाहीं बनाए ने, 10 दिन होइगा है, मुहारे पे हन पड़ा है, साँड़ बहल्ला लोग यही गिरत है टप टप। यह का जान लो तू, ये सारे लेबरवे हमार बेइज्जती करवाए दे हैं और तुहार पैसा फंस गए तो जानो पक्का। तब ना कहो हमरे कि यार तोहरे गाँव में का भवा। यही से आज 10 दिन से छोड़े हैं गड़हा। अब पूरे मोहल्ला भरे में कई जन के गड़हा जेके नाई खोद रहा, खोद खोद बनाइन है, और खाली हमार गड़हा अभी वैसे पड़ा है। यक्को जवान हम रिश्वत के नाव नहीं लिहन है, बस यहाँ कहा था चाय पानी के खर्चा। आज आवे मुंशी तब बताई, अभी आए नहीं है। ठीक है, हम जाइत है और आइए तो फोन किहो।